हाँ मम्मी, खिचड़ी कब भेज रही हो? अभी 5 रोज लगेगा। ये बताओ, क्या क्या भेज रही हो? हाँ, ढोंढा भेज रही हो, गट्टा भेज रही हो, चिउरा भेज रही हो, क्या भेज रही हो? हाँ, ये सब भेजना, मगर मेरे लिए पाँच मैक्सी भेज देना, इसलिए कि मैं यहाँ साड़ी पहनते पहनते थक गई हूँ। हाँ, हाँ, पाँच मैक्सी भेजना। हाँ, अच्छे कलर की होनी चाहिए। मैं पढ़ी लिखी हूँ, यहाँ गंवारों की तरह थोड़े रहूंगी। हाँ, यहाँ मैं साड़ी पहन के नहीं रह पाऊंगी। ये देखो, इतना भारी भारी साड़ी मुझसे संभलती नहीं। हाँ, ए जी, इधर आओ, इधर आओ। अरे, का खानी बिहाय बाटू? ये बताओ। का हो? अगर तुम लेकर आए होते तो मैं अपने मायके से क्या क्या मंगाती, क्या क्या नहीं मंगाती, क्या? अरे, काव कहत हऊ, काव ले जावे कहत बाटू? साफ साफ बोलबे, तुतुल तुतुल के हे रहबू। तुमसे जब मैं बोली थी कि पाँच मैक्सी ए, चुप रहा, हमार नसीबे जर गे बाटे, पगलेट मेहरारू पाई गे बाटी। तो हम पाँच मैक्सी मंगा रही हूँ, यहाँ कोई नाराज नहीं होगा पहनने पर? मैक्सी मंगाए खाबू, चबाबू ओका? मैं पहनूंगी यहाँ पे। केहू पहिनत है? आय? केहू पहिनत है गाँव में देखत हू? अरे, हाँ? कोई पहने या भाड़ में जाए, उससे क्या मतलब? जब सब पहिने तबे तहूँ पहिनबी। हाँ। नाक नाय कटवावे के बाटे, पहिन के चलबू, चौड़र्रा मरबू। अरे, हम पढ़े लिखे परिवार की हूँ, मैं मैक्सी पहनूंगी। देख, एक दाईं समझाई देई तो मान जावा कर, जानी कि नाहीं, भूंजा जिन करा करा जिगरा। देखो, तुम कितना भी चिल्ला लो, अब से मैं मैक्सी पहनूंगी, पहनूंगी, अच्छा, पहनूंगी। पहिना, पहिना, तू जूता के मार न मारे, तार चमड़ी खींच लेत, बताऊ हरामखोर। कितना तू परी बाटू। माँ देख, तेरा ये क्या ना दामाद क्या बोल रहा है, जूता से मारेगा। कर दे फोन अपने महतारी के, कर। हरामखोर पगलेट कहीं के, कुछ और बुद्धि बा तोहरे रे, हाँ? बताऊ बी, मैक्सी पहनबी ताई? हाँ, पहनूंगी। पहिने तू मैक्सी तो काम दिखाई पहिने। पहनूंगी। हरामजादा। अनपढ़ के। मारब दे जूता खींच के बहे। सुअर हरामखोर। अरे सुअर ते तू हो जा, तेरा परिवार हो जा, तेरा पूरा खानदान हो जा, मैं क्यों सुअर हूँ? हाँ? ओए, बदतमीज कहीं का। मेरा फोन आया था, फोन छोड़ लिए। मैं पूरा बात नहीं कह पाई, क्या क्या मंगाना था, क्या क्या नहीं मंगाना था। अपने माता जी से बोल दी होती, अधूरा छोड़ दिया। अभी मैं फिर फोन करके बात करूंगी उससे। हाँ। कहो यार, अब की कैसे हम खिचड़ी पहुँचवाई अपने बहनिन खियाँ? एक्को रुपये जेब में बा ना, बजट से बाहर बाटी। बड़े दुविधा में बाटी। मलकिनिये महतारिये भेज देत ना तनी से घरे, हमार काम होइ जात कुल। ए मलकिन, यहाँ। हाँ जी। बैठा, बैठा। हाँ बोलो, फोन हमें तो अपनी माँ से बात करना है। हाँ, हाँ, ला अपने महतारी से खूब निक बतलाल कहत है। तनी सैगरे मांग लू, गट्टो वट्टो, चुरुआ उरुआ। हाँ, बोलो, क्या, किस लिए? अरे खाए भी दू और किस लिए, चबाबू ना? हाँ, मैं तो खाती नहीं हूँ। अरे मंगा लू, अर्जा पर्जा दे होत है, चार ठे लड़कियां हैं, आवत हैं दुआरे, खाए भी दू तू मुँह लखी, बतावा। मंगा लू तनी सैगरे, समझा बात। का करत हऊ? कर हरामजादू कर। मम्मी, ऐसा है कि तू जो पांच मैक्सी कही थी, वो भेज देना और गंजी भेजना, गंजी, गंजी। गंजी भेज देना जरूर, भून कर खाया जाएगा। हाँ, हाँ। चुरवा, चुरवा खाए, चुरवा एक 10 किलो, 10 किलो। चिउरा 10 किलो। गट्टा 8 किलो। गट्टा, गट्टा 5-6 किलो भेज देना। 8 किलो, 8 किलो। दो बोरी लाई। दो बोरी लाई भेज देना। अरे हरदम मइये से बतलाबू, कुछ करे धरे के नाहीं पात हो का? रखा फोन। हाँ, मैक्सी भेज देना। मैक्सी लेत हई। अगर ई मंगा लिए अपने महतारी से, तब तो हमार कुल काम होइ जाए। 5 किलो धइ लेब गट्टा खाए बिदु, 5 किलो अपने बहिनी के निकाल देब, 5 किलो चूरा धइ लेब खाए बिदु, 5 किलो चूरा निकाल देब, एक बोरी लाई हम धइ लेब, एक बोरी लाई ओका दे देब, हमार कुल काम होइ जाए, हमार बची जाए। अरे राम को, बहुत बढ़िया कहानी बा हो, जान ला, सेट होइ जाए पूरा एकदम। मंगावे, मंगावे, हरामजादी जना का, अब कैसे फोनवा लगाए, एकर महतारी एकर बतिये बुरा ना मानत। अब आए हम कह दे, टिनिक चढ़ जाए। अच्छा, तुम अपने बहन के यहाँ भेजने का जुगाड़ कर रहे थे। हाँ। अरे मलकिन, ऐसे ना समझा तू। ना, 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 ना। मलकिन, मलकिन, सुना पहले। तुम अपने बहन के यहाँ भेजने का जुगाड़ कर रहे थे। हाँ, अभी फोन लगाती हूँ। अरे हमार सुना, सुना, ऐसे जिन करा, हमार बहन तहार ननद है, तोका इतना माना जा, तोका साड़ी ओड़ी देहे बाटे इतना खरीद खरीद, तोका भी तो ओकर जीव हरदम निकरत रहत है, लेकिन तू मनतू ना एक्कौ दाईं। उ कहेस भैया अबकी अपने पैसे तू जिन दा, अबकी भौजी खिए से आए, उन्हीं वाले में समय दे दी है। ना, ना तो हम अपने पैसे ना खरीद के अपने बहन के दे दे होई। तुम जितने बदतमीज, जितने चालाक बन रहे हो ना, बेइज्जत हो जाओगे, बेइज्जत कर दूंगी। कितने तारीख को लेकर जाओगे तुम? बोलो। 13 तारीख के। 13 तारीख को ना, मैं 15 तारीख को मंगाऊंगी। अब लो। अरे मलकिन, हाथ जोड़त है, ऐसे जिन करा, हमार बहन तोहरे नइहरे इनके गट्टा चूरा लाई खाए, जानू कि ना, तोसे हाथ जोड़त है मलकिन, ऐसे जिन करा, मंगाए ले अपने महतारी से 11 तारीख के। अरे हिम्मत हो तो तू खरीद कर लेकर जा, पहुंचा दे। चुप, हरामखोर, तोसे हम बच गए बाटे, बियाह कइ हरामजादी, ते मैं भूज नहीं आवत है हरदम। आइयो, बियाह के लइका एक गाँव बाटू, एक अंग्रेजा जिन बोला करा, सबका ना निकला कर, ठीक बा? तो जाओ, बहन का खिचड़ी पहुंचा देना, मैं नहीं दूंगी। ना देबी ताई? ना दे। ना देबी? नहीं दूंगी। तो चली जा अपने नइहरे। मैं क्यों जाऊं? चली जा ताई। यहाँ शादी हुई है, मैं क्यों जाऊं? शादी है, तोर माई बाप दांत पीस के धरे बाटे, जौन लीले बाटू एक कोहा। ए, क्या वहाँ पे जो तेरी बहन है, हरामखोर। क्या वो रखी है? हम भेजी ना रे। हाँ? हाँ? एक बोरा हम चाउर गेहूं पहुंचा जाए थे अपने बहन की है। हाँ। तोर महतारी बाप सारन का ये कई बोरा देहन बताओ। वो देखो, वो वही देखो। खा रहा है, पिछले साल आया तो अभी तक खा रहा है, क्या भेजी, क्या भेजी, वही चल रहा है। हे देखा, जितना कहीं मनई ना कायदे से हमार बात सुना करा, समझा करा, वैसे जैसे कही वैसे करा करा। अपने महतारी बाप कहा जिन करा करता है, बता देते याद। ओ देखो, मेरे माँ बाप आज तक संभालते चले आए हैं। हाँ। और उनका कहा मैं नहीं करूँ? उन्होंने सारन तोर मन बढ़ाए देन पढ़ाई लिखाई के, हरामखोर। अरे मैं पढ़ी लिखी हूँ तभी तो तुम उछल रहे थे शादी के लिए। हाँ। आज क्यों भाग रहे हो? अरे हमार मत मारी जाई तोसे बियाह कइ के हम फंस गए। हाँ, हाँ, हाँ। हम सोचे नौकरी सौकरी पाई जाबू, सबकर मनसेधू कमाई कमाई खियावत है, हमार मेहरारू कमाई खियाए हम भाई। वही लोग हम जर से लुक गए, बिलाई जात बाटी हरामखोर। अच्छा। हाँ। और कोई अपने पत्नी का कमाई खाया है कि तू ही खाएगा बदतमीज? कायदे से बोल, कायदे से बोल हरामजादी, कायदे से बोल। गांव समाज में इज्जत बाटे, जाने कि नहीं? बेइज्जत कराते। सबसे वही कहवा बे कि ओकर मेहरारू वही गरियावत है ना, उटपटांग बोलत है। अबे साले बदतमीज, तू मुझे मार रहा है। फिर साले, फिर साले, कायदे से सहूर से बोल। खेद देब हरामजादो, चली जाबू नइहरे अपने बहन। मतलब लगाओ अपने माता के लगे फोन, लगाओ, लगाओ अपने बापे सारे के लगे। अबे सार ले जाए, जाए हरामखोर। दलिद्दर सारन के ये पिंजरा भा बाटई। मैं अब चल रही, फोन कर कह दूंगी कि सिर्फ पांच मैक्सी लेकर आना, ताकि ये मैक्सी नहीं, जे जने ये हाथ गोड़ काट ले सारन के, खिचड़ी फिचड़ी दिखाई जिन पानी, बताई चाहे तेरे गांव वाले जले, हाँ। चाहे तेरे घर वाले जले, कुछ भी करे, मैं पहनूंगी, पहनूंगी, पहनूंगी। पहनबी, पहनबी तो, ये ला, पहनबी हरामजादी। हम मैक्सी, मैक्सी। मैक्सी पहनूंगी। मैक्सी पहनी हरामखोर। हाँ, अब की बार खिचड़ी में मैं मैक्सी ही मंगवाऊंगी, मैक्सी, मैक्सी सिर्फ। हाँ, मैक्सी के बाद एक खाने पीने वाला सामान मैं नहीं मंगवाऊंगी मैक्सी के अलावा। जा, देखी ससुर के आवत है नहीं लेके। हाथ गोड़ काट ले सारन के। खुरापात हन सारन जय मिले हन तोरे नइहरे के। कुत्ता सारन बजाए दे हन, हमार बियाह कराई के, हमार जिंदगी जर जात एकर भैंसी के पीछे पड़ के। हरामजादी, कहो खड़ी हिंदी बोलत बा, अंग्रेजी बोलत बाटे, एक एक जने सुनत बाटे न, हमार बेइज्जत करत हन सब जने, कौन मेहरारू ते ले आए के अपने घर खूंटम बांध दे बाटे। हरामजादी के का, हमें एकदम परेशान कहीं नहीं आए, बेका कुछ न कुछ उपाय करे, तलाक दे दे एका हरामखोर के, चली जाई, एकरे साथे हमार न बीते।